बहिनी, ई तो एतना कुल केरा के घर लगा है। अरे हम जानते नाहीं रहन दखिनही खेतवा में एतना कुल, नाहीं तो पहिले आए होतन, एका फिर पकौड़ी ले जातन, बनौतन और खातन। अरे हमें केरा के पकौड़ी बहुत अच्छा लागल है, लेकिन हमें पते नहीं रहा कि दखिनही खेतवा में केरा बैठा हुआ है, नहीं तो हम कहिए नहीं औतन तूरे। अब खूब खातन, एतना खातन पकौड़ी बनाए के कि का बताई। शायद वैसे देखो दुबराई गई, पर कोई देह नहीं लागत है हमरे, पता नहीं कान का सुखाए काटा है। कम से कम आपे लोग तो बताओ, सुखाए काटा होइ गए है कि नहीं? दे तो खाए वाए नहीं रहे थे सही से, यहाँ तो कमजोरी होइ गया है। अब लई जाबे एका रोज पकौड़ी बनाए खाब, तब जाए और पक जाए तो वका वस खाब पकाए के। अब फिर ओकरे बाद तब और मोटाब, एक तो दुबराए गए, टेंशन होइ गया हमें। इतना बड़वार बड़वार है, कैसे तूर के लई जावे? हमरे तो समझ में नहीं आवत है। कहूँ दखिनैया देख ले भतार काटी तो मारे पूरा गउँवा में हल्ला कर डारे। अब कैसे लई जाई एका हम? समझ में नहीं आवत है। कहूँ रस्तों में अगर भेटाई गई तब तो कुल करनी बिगाड़ दे हमार उ भतार काटी। अब भैया बाबू लोग आपे बताओ कैसे हम का करी, कौन से लई जाई? इतना बड़वार केरा है, घर है, ओकर कैसे लई जाब हम? हाँ, एक उपाय सूझा। एका ऐसे जौन छोटवरका है, पूरा ऐसे काट दी और काट के थोड़े थोड़े करके रोज लई जावा करब। एक्के लागे एक्के दिन कुल नाई लई जावे। अब तो के भर के, अब लइके किनारे से ऐसे छोड़ भर के चल देत है। अब फिर आज फिर बिहान, अब फिर भरब झोरा भर के तूरब, फिर ओकरे बाद निकल देवे। नाई जान पइहें कोनो। और देखो, आपो लोग बतायो ना, नहीं तो जाने रहो, खैर नाई रहे एको जने के। चाहे तूर ली तो। भर के बहुत झोरा, अब चली थे यहाँ से। नाई कहूँ दखिनैया आई गई ना, हमारी कुल करनी बिगाड़ हरी हमार, हमारी इतना बेइज्जती करी कि का बताई। होई गे बहुत झोरा तो भरी गए, अब चली यहाँ से। कौन हुए रे हमरे खेतवा में, हाँ? कौन हुए? कौन है आए है केरा के तूरे? कौन हुए रे? रुक, रुक, आई थे, वहीं रुक, रुक, आई थे। अरे माई रे माई, अरे दादा रे दादा, ये तो दखिनैया आई गई, कान भतार काटी आई गई। अब का करी, अब झोरवा कहाँ लुकवाई? अरे वो आई गई, अब तो करनी पूरा बिगाड़ दी। बाप रे बाप, कहाँ लुकवाई झोरवा? यहीं पिछवा रहा देखे, फिर ओकरे बाद वह चला जाए, तो फिर वो निकाला वहाँ से, फिर लेके चला जावे, देख ना पावे खाली। और भैया बाबू लोग, आपो लोग बतायो ना, जाने रहो। ये बड़की जिज्जी, तू हमरे खेते में फिर आई गई चुरावे केरा? अभी वही दिन कोहड़ा चुराए आयो, आज केरा चुराए फिर आई गई हो। तू का चाहत हो, हाँ? खाली चुराहे खाए का तहार लिखे है किस्मतिया में, मोल लेके नहीं खा पावत हो, बस जब देखो तब चुराहे आई जात हो। ये दखिनैया, संभाल के जबान, संभाल के बात करे। चोरी हमरे ऊपर लगावत है, हैं? फिर चोरी लगावत है हमरे ऊपर। अरे केरा लगाया है तो का तो घूमे टहरे न जाए, हैं? जब देखो तब तोर सब केरवे चुरावे, कोहड़वे चुरावे आवत है। और जबान संभाल के बात करे, नहीं ई जान जाए, हमसे बुरा के होई नहीं। अरे भतार काटो, तू का करे खातिर यहाँ आए, आए? तू का करे खातिर आए हो आखिर? केरा नहीं चुराए आए हो, तो का करे खातिर आए हो? हाँ? हमें देखे आए हो? देखना उसी तुम्हें अच्छा है, और केरवा तुम्हें देखना उसी अच्छा है। भतार काटो तू, पूत काटो तू, और ते हमें गरियावत है। पकड़ वैसे जवनिया खर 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 हींचत चलाए, ये जाने रहो। आ तहार खेत होइगे तो का करे, घूमे टहरे ना आए, तुहे देखे आई थे, तहार सकलिया खूब गोरहा, ओ सुंदरता हो, तू खूब विश्व सुंदरी हो, जौन तुहे देखे आई। ए मोटकी, मोटकी भैंसिया रे, हाँ? तोका तो ढीढ़ा नहीं भरत है, आ का गरियावत है रे, हाँ? आए तो रहे कोहड़वा चरावे, अब क्यों आए केरवा चरावे, पिछवा का हुए? उ का हुए, जौन ते तो दिखात है, उ का हुए? का लुकवा है? उ निकाल पिछवा, निकाल, निकाल। रुक जा, हम ही देखी थे ओका। ई का हुए, ई का हुए आखिर? मोटको भैंसियो, भतार काटो, दलिद्रिनियो, ई का हुए? आखिर का हुए? तूरे हो का के खातिर, खाए खातिर, ठूसे खातिर अपने अंदर में, हैं? मेहनत नहीं लागत हमरे लोग के, जौन आई गई हो चुरावे। ये दखिनहिया, अब संभाल के जबान निकाले आपन, नहीं तो जाने रहे, बहुत बुरा हुई। ई जानत है केरवा निचवा गिरा रहा, यही नाते ओका उठाएन है। और ते हमरे ऊपर इल्जाम लगावत है तूरे के। हाँ? भतार काटो, तुम्हें ऐसे न मारब ना कि भुलाई जाबो अब की गारी देबो, का नाम है, वो कुल निहारब हमें, जाने रहो। अच्छा, अब कोनो बहाना नाहीं मिला ना, तो अब की कह दिहू कि निचवा गिरा रहा, वही ना वका उठाएन है, झोरा में धइ लिहेन। अच्छा, हमें बुरबक बनावत हो। अरे मोटको जिज्जी, तुम्हें जाने रहो, अब तहार झोटा पकड़ के उखाड़ जाई, मार जाबो तू, तब्बे तू सुधरबो, उससे पहले तू नाहीं सुधरबो। ते हमसे लड़बे रे पतरकी, आए दखिनहिया, हमसे लड़बे? आ, आ लड़, आ, आ, अब्बे तुका उठाए पटकब ई मेरवा के छितराई जाबो कोहड़ा यस, जाने रहो। कोहड़वा चुराए रहे ना, तो कोहड़वे वाली बात आई तोरे। अब ऊ जीत गए ना, लेकिन आज आओ, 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 भैंसियो तुम्हें कचर देबे, धक्का, ऊ डमरू यस ढोरका चली जाबो, आओ, आओ तो भतार काटो, आओ। रुक, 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 भतार काटे, रुक। अरे मोटकी छोड़ दे रे, छोड़ दे। अरे लद गई भैंसिया, अरे छोड़, हट रे, हट रे, भैया, हट। बोल, बोल, कैसन लागल? हाँ, फिर गिरी बे, फिर नहीं ले जाए देबे हमें। अब कोनो चीज खातिर रोके, तो जाने रहो। और तुम्हें एक दाई अब की, तब की छोड़ दे रहे हैं, अब की छोड़ देते, लेकिन अब की दाई अगर पकड़े हो, ना ले जाए दो, गाड़ी वाड़ी दो, तो जान जो कचर देबे यहाँ से। अरे भैंसियो, तू हमार तूर के ले जाबू, हम तुम्हें ले जाए देब हमेशा, हाँ? तुम्हें हम ले जाए देब। और मेहनत नहीं लागत है भतार काटो। फिर गरियाइस, फिर गरियाइस। अब रुक जा, अब भिड़ाए दे, अखिया फूट जाए ना, तो सुधर ही जाबू। अरे माई रे माई, अरे दादा रे दादा, मार देस मोटकी, मोटकी मार देस अखिया पे, अरे दादा रे दादा। ले जा रे मोटकी भैंसिया, ले जा, खा, खा, मर, ले जा, ले जा यहाँ से, ते भाग यहाँ से, ले जा भैंसिया, ले जा। समझ में आए अब तो का? अरे अब हट जा रे मोटकी, मोटकी भैंसिया, अब हट ऊपरा से, मर जा, मर मार डरबे का रे भैंसिया, ले जा, ले जा, धर ले। अब की रुकबे ना, तब की दोनों अखिया तोर फोरब, जाने रहे दखिनहिया। जा रे मोटकी, जा खा, वो मोटा और मोटा, ते मोटा, खा, पक मोटा, बस यह तोर काम है। हेलो दोस्तों, अगर आपको वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और सब्सक्राइब करना मत भूलना। ओके, तेहू बोल दे रे दखिनहिया हंस के, हंस के। हाँ दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें और सब्सक्राइब करना मत भूलना और देखते रहिए विशाल कार्टून चैनल। ओके, बाय बाय।